रुका मालिक साहब। का भा? हमें ई समझ में आता, जब साइकिल ले तो काहे पैदल चलता है, जहाँ जाते वहीं हमें पैदल घर्रावत है, हमारा गोड़ पिरात, हम काम वाम छोड़ दे, बता देते हैं। सारे चला पैदल, नहीं तो भाई वो चबरा मार सारे मुँह माटी खावा सारे कुत्ता। चल सारे पैदल। बैठे मजा ना, काफी बहुत कंजूस बाटा सारे तू हरामी। मालिक वो देखा, वो देखा, चढ़ता सार, देखा वो लाइट काटता है, लाइट। मार, मार। ओ मालिक, ओ मालिक, देखा, देखा, उतर, उतर सारे, उतर सारे। ये क्या हुआ भैया? भैया रुका, तो साइकिल खड़ी कर दी। भैया, तो सब के हुआ? तुम्हें का लागत है? का लागत है तू का हमरे सबके? का के चपरासी लागत है। चपरासी? चपरासी? सारे चपरासी लागत है तू का, तार वार ले आई सारे, लाइट मैन ही, हम बिजली अधिकारी है सारे। भैया छोड़ दे हमका, छोड़ दे भैया। ना छोड़ा सारे, पहले पैसा वैसा निकाल, पैसा निकाल। पैसा निकाल, पैसा वैसा तो 10,000 ना ले, 10,000 ले। 10 गिलास पहले दे सारे। लाइट मैन में मतलब तार पकड़े सीख गया, लाइट मैन हो गया तू, आए? मार चढ़ा, मार, मार सारे चढ़ा। भाग सारे, भाग। भाग सारे, आज के बाद सारे चढ़ा ना। हम भाग कहा था। ले बे, फोर व्हीलर लेके आओ, जरा खड़ी करावा। Four wheeler? हाँ, लेके आओ, चला। तो तू सही साइकिल का फोर व्हीलर कहा था, साले हला। विवेक। हाँ। मड़इया में देखा है मैं हो। मड़इया में देखो, चला, जहाँ चलबा वहीं चलबा। चला, पहले अगवा चला। सारे बार बार तू भुलान जाते हैं। का भा? पहले ताला मार का, हाँ, ताला मार का सारे। सारे भुलान जाते सारे। हमें ताला लागत तोर ये इसी तैसी साले। कबो में 1 रुपया खर्च करे है। चला, चल, यहाँ ताला लगवा दे। यहाँ ताला लगवा दे भाई। अबे मारो, अबे तू का पहले देखा, जोन देखा है अब। मालिक, मालिक, तार बिछावा है वो। हाँ, हो गया, तार बिछावा है। एक दिमाग बताई, बे पकड़ लेबा। ये तार देखत देखत चला जानता है। हाँ, एक फॉलो करा तार तो। चला, फॉलो। मालिक, हमरे दिमाग से चला, अबे मजा आना पक्का है, पकड़ लेबा। देखा ये तार, तार ये देखत चला। हाँ। साले ता किस्मती में खराब है, 10 सारे कौनो काट के पहले लेके चला गा। सारे मतलब बहुत तेज है कौनो का आदमी है, पहले अरे, जान गए। मजा ना जान जो हियाँ आवता है ना, देखा है। अबे कुछ पैसा वैसा मांगता जरूर। चला गाँव वाला, गाँव वाला जब नहीं ऐसा ये सब काट लेंगे, मार है, किस्मत बटोर, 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 बटोर। हाँ, सही बात है, 5-10 रुपये तो मिली ही। हाँ, बिकी है, चला। देखा मालिक के घर आए हो। अरे शर्मा जी के घर आए, बुलावा शर्मा जी का। शर्मा, पहले निकल। मालिक निकलते हैं ना, बाबूजी ना आए। निकर बाहर वा सारे। मार सारे, जा चादर मार के निकर। हाँ ना, जा, जा, तू जा, अब पता लागे, बॉडी वॉडी बना रहे, चाप दिए हमें। के है यार, तो आज के डिस्टर्ब कर देत है। निकलबा बहरवा। का हुआ भैया? हमारा बहरवा आके तो चढ़े लात मारा तुमका अब ना। कौन है सारे? क्या सारे बहरे कब बहरे कौन है रे? इतना देर से मारे, सोत रहन, डिस्टर्ब कर दिया। काहे मारे रे? काहे मारे रे? ए? काहे? साले कहते ही तोहू वहाँ हुआँ ओसे पंगा लेत हा। देख ना, लंबा लंबा बाटे। सॉरी भैया, मार दी। ए, चपरासी ना, अपने मालिक के बुलाओ। कौन चपरासी दिखाते? तू नहीं चपरासी लाती है इनका। तो साथ में मारते रहा हो। हम अपने बाप के बेटवा है, ये घर के मालिक है। काम कहते ही उसके बेटवा है राजू, तो गजब इंसान है। अरे तू हम चपरासी दिखाते ही। तू पहले मीटर लेके आवा। कैसे मीटर? अरे बिजली के मीटर लेके आवा। तू बिजली वाले हुआ, लफंगा की तरह घूमे वाले हुआ, हियाँ आए हैं बिजली चेक करे। लफंगा जा, मालिक कहूँ तो है इज्जती न दे। जहाँ जहाँ से बेइज्जती न होती है यार। मीटर लेके आ सारे। एक आईडी कार्ड दिखा। देख। का मीटर दिखा? तू एक कल कब के भी लाइट आया है हियाँ? अरे तो हमार गलती ना अटे जानता है, जा हुआँ मिला जहाँ पावर हाउस ना तो तू कहाँ से आया? सही सही बताओ, मीटर दिखाओ कि ना दिखाओ? ना दिखाओ, जब लाइट सही ना है, काहे मीटर दिखाई? चला कार्ड दे, चेक कर ले, चला। 5 लाख रुपया जमा कर दिया, ठीक है? 5 लाख ना, हाँ ठीक है, देखा कितना जमा करा। मालिक, हम वो देखा जाता है। मालिक शायरी लिखी बा हो। हाँ हो, लिखा। पढ़ा, पढ़ा, पढ़ा तो। हाँ, पढ़ा। हाँ, पढ़ा। गा, गा है? हाँ, गा है। गालती। मालिक फालतू है बन गया, पढ़े लिखे हबे ना तो कैसे बन गया? घूस ऊस दे रहे का? अरे हाँ, हाँ, 4 लाख रुपये घूस दे रहे ना। ये सारे एकदम हम पढ़ा दिया। हाँ, पढ़ा, तब तो दे रहे। गलती नीम की नहीं है। हाँ हो, वाह, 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 वाह। कि वो कड़वी होती है। वाह, वाह, क्या शायरी है। खुदगर्जी जीभ की है कि उसे मीठा पसंद है। ये यार बैठा बैठा ना मालिक। चला राजू। मारा राजू। मालिक दे के घर आया हो तो? ये ढोलक राम के घर आ, घर आओ, घर आओ, ढोलक राम का। ढोलक राम, बहरे निकलो। निकलियो यार। निकल ही नहीं रहा यार। ये सारन भिखारी हो, परेशान कर लिया, कटोरा लावा। मिठाई, मिठाई। मार साई, मार। मिठाई नहीं आती तुका सारे। ये देखो भिखारी है, मूले सारे। सारे बिजली वाले आए, मीटर दिखाओ। अच्छा, बिजली वाले के लागत ना, ना बिजली वाले यार। सारे तार। कौन कमवा बा परेशान करे यहाँ? लाइट मैन है, आओ, ये बिजली चेक कर, मीटर दिखाओ। मीटर? हाँ, मीटर का, चल। अब, अब आओ। हाँ, कौन मीटर दिखावत है? देखा, 18,500 किलोमीटर चली है। ई वाला मीटर दिखा दे सारे, मार सारे। बिजली के बिल बनाए के तो बना, बना। चल, 15 लाख, 15,000 लाख जमा कर। 15 लाख जमा कर दे। 15 लाख चली जाना, मारो, भाग, भाग, भाग। ए, घर आई। ए, संकटा घर आटा, संकटा घर। संकटा? ए, संकटा। भाई। You are come the home. Marathi, Marathi ना, अंग्रेजी। ए, भाई निकल। क्या है भैया? भाई, ये तो मेहरारू आती है यार। चकचक नहीं किया है। चकचक। हमेशा छिन रही, सारे सू जाता है। बतावा, का बात है, मीटर दिखा, मीटर। गोबर कांचे वाले ना हुआ तू? क्या आता रे, बेइज्जती हो जाता, तारे बेइज्जती करना नहीं कर, करे सारे तू अकेले हम का।